अरे हमरे बलमा जी का अँखिया फूटि गए, भले फूटि गए, भले फूटि गए, भले फूटि गए हो, उनका बहिन बिटिया ताकब छूटि गइल हो। या, देखो, कैसा राम फरमावत हो। अरे हमरे बलमा जी का हथवा टूटि गए, भले टूटि गए, भले टूटि गए, भले टूटि गए हो, उनका रोज रोज का मारब छूटि गइल हो। अरे हमरे बलमा जी का गोड़वो टूटि जात, भले टूटि जात, भले टूटि जात, भले टूटि जात हो, उनका गाँव भरे में घूमब छूटि जात हो। का ना, आज शिवरात्रि हो, कुछ तनी ढंग का गौतियो। हाँ, आज शिवरात्रि हो, तनी कुछ ढंग का गौतियो। तुहे कुछ पता है, जब आज शिवरात्रि हुए, तो ऐसे तुहे पड़ा रहे चाही। मने उठि के ना जा पावत हो कि जाई के बैर रिया, गेड़ी रिया, बेला पत्तरी रिया, भांग रिया, धतूर रिया, कुल लेके चला आई। सबका मर्दे देखी तो ललकी दखिनहिया तो बड़े बिना लग गई है बेला पाता तूरत हो। लग्गी लइके बेलक पाता तुरिहैं तो बेलक पतवा कट जाई। और कहत कटल उटल नाहीं चढ़ावक चाही। उ बैर वैर तुरत होइहैं, तोहरे देखान नाहीं। गाय गाय सरापति हो, हमार आँख फूट जाए और देखात ना है तोहरे। हे हाँ हो, हे, तू बाऊ परा हो। और देखे ना, झुरखान के बगिया में हत्ता त, हत्ता त, वो बड्डी बड्डी बैर पाकल पाकल लाग है। अब जाबो कच्चा पक्का तूर के लेके आइबो, हाँ। जा पकलहवा तूरी लाओ मिठका मिठका, शंकर भगवान खइहैं, नीक लागे, पार्वती माता से कहिहैं, देखा हो, मटका जी कितना बढ़िया बैर चढ़ाई, इनका चैनल दौड़े। चैनल जहाँ वहीं रही, ना दौरी। अच्छा तो तू जाओ, अब बस अब पकलका तूर लियो, कच्चावा लइबो, छोट छोट, ना हमार भगवान खइहैं ना कुछ। अरे ठीक है, तू टेंशन ना ले, जाए थलाई था, तू जा अपन नहाओ धो। जाए दादा, घुसुक परी ऐसे कैसे कैसे जाए तैयार भा, जाए कुल लइ आवे, ना बरिसिया जाए, जाबो नहीं करिया। जौने कह दे वहीं जान लो, हाँ। बताओ ले, जौन जौन उसियार पाती कुल लावे कह दे यही मोटकी। दुनिया जितना घास फूस उसियार हुआ था, कुल शंकर भगवान का चढ़ाई है, गन्ना गेड़ी चढ़ाई है, भांग धतूर चढ़ावे जाती, धतूर गिरे मुड़े खबर खबर जब जल चढ़ावे। ये भक्ति तो ना है हमरे समझ में आवत, हम लाग धैर्य थई। हे, ई तो मझिलकी चाची अभी सुतत ही। हे चाची, हे, हे चाची। का हुआ हो? अरे, आज शिवरतरिया हो चाची, भुलाती हो का? चलबू नहीं परछे? अरे, तो इतने पछिलहरवा। अरे, तनी कजरुआ रहुआ दियो, और गाँव गढ़ी का बहिन बेटिया महतारी चार ठो जुटाई दियो, दो चार ठो मेला मूली वहीं लाग जाए दियो, कि जा ऐसे परछ के भाग आवे। तब कौन परछब है? अरे, चलो वहीं चार ठो बहिन बेटिया जुटा के आपन दुख सुख के आपन दुख सुख वहीं आपन रमझल्ला हुए, थोड़े देर मन मनसाइन बात बात कही। अभी कौन परछब हो कि जाओ परछ के भाग आओ? अरे चाची, हमार कहे के मतलब है कि जैसे बड़े शौकिया में चलती परछ के चला आवा जाती, तो भिड़िया कम रहत है। उस लाइन में खड़ी होके परछबू। अब भलाई से सलिया भरे में एकदम आवत है, लाइन में खड़िए हो जात तो का होई गए। हम बहिनी जब जुटी जाई हैं वहाँ चार ठो मेहरारू उहरारू तब जाबे दादा, अकेला परछ के भाग जाओ ना अच्छा लागत है। अबहीं हम नहाइलो हइलो ना आई है, हम तोहरे गत बहिनी जवान ना आई है दादा, हम नहाइलो तो हमरे हो जाए खराई। हम अपने टाइम पर नहाबे 7 बजउआ। ठीक है तो चाची हम जात है बाबू, यहाँ नाते पूछ लेन के बाद में वरहन दे तू कि हम नहाए लाई गए। अनाही अभी हम देर में जाब, तू जाओ। हाँ दादा जाए, इनके पौसा हो पछिलहरवा। आज जगाई गई, अभी 2 घंटा सूती थम। ये का हो झिनकू बप्पा, अभी तू गयो नहीं? हाँ? कि लात धरो कहूँ? अरे जात हई, तनिक दतुइन कुल्ला करे देबू कि नाहीं, पछिलहरवा जगाई दिए हो। तू नहाई धोए का हो? अच्छा ही, तू हमार नहाई धोए नाहीं देखात। मने दादा हम बाहर धोए के पछिलहरवा नाक तैयार होई के मुड़े में गजरी गजरा बांध लियन। एक दिन तोरे चाची ही गन जगान कहन है मझिलकी चाची। आओ चलो चली सौकेरवा परछी आवा जा, भीड़ ना बाढ़ है। ओ तौन बूढ़ा दादा बड़ा उनके वो आवत है। यहू मेरे दादा बड़ी रसिक ही। कहती, चार ठो मनई मेहरारू जुटी जा, तब अच्छा लागत है हुआँ। जाती रमझल्ला करे हो। हाँ, तो ठीक तो कहत ही चाची। कवन जरूरी है कि सबसे पहले मंदिर के दरवाजा तोहे खोला के जल चढ़ाओ? अरे, तू बहुत होशियार हो। जानत हो, पहले पहले जो चढ़ावत है ना, शंकर भगवान तीनों अखिया खोल के तेका देख लिया था अपने अखिया से। बदिया भिड़िया बढ़ जाई तो उतना ध्यान ना दे पाई है। हमरे सथवा बतोरे चाची उतर जाती, लेकिन उनके बदम ना आई है। वो वही खानदान में करबो अपने चचिए वाली। मने हम नहाए धोए खड़ी है, हम कहता नहाए धोए, तू देखात हो ना तैयार है, इतनी सुंदर लागी था। लागत है लिपस्टिकिया और जाई चटक के आई का। नाही रहा तो लिपस्टिकिया और चटक करबू तो तिरजटा लगबू रमेड़वा में की। तू जैसे ही वैसे रहो, इतना ठीक है टुनटुनवा घात। अच्छा है झिनकू बप्पा, जतना तू छिछियावा लो ना, उतना हम बेकार है नाही। जाए के फटाक से लइका आओ, हम तो जानी कि मने गए हुए, अभी ये नाही गए। यही नाते हम 2 बजे का अलार्म लगाए रहन कि आपन हम नहाए धोए तर तैयार होए के बढ़िया से, ओकरे बाद 3 बजे पछिलहरन झिनकू बप्पा के जगाए देब, लावल लुआवत 4 बजाए दी हैं। और यहाँ 5 बजे वाला है, अब पहुँच जाइए गाँव मेहरारू, पाए जाइए पूरा पुनिया। मने काव चाहे तू शंकर भगवान और केहू पुण्य ना दे, खाली तू है ने? काहे वह लायक हम करम करब तो दिहे नहीं, हम सबसे पहले पहुँचब। वह तू नहीं करे दिया चाहत हो। और सुनो, फटाक से लइका आओ कुल चीज जौन जौन कहे है, और मोटरसाइकिलिया से हमें छोड़ दियो। अब आके दो लोटा अपनो नहा लियो। मार डरबू ना आज तू हमें। अबहीं हल्का हल्का ठंडी है, इतना गर्मियों नहीं है जितना तू जानत हो। 11:30 बजे नहात रहन, 5 बजे नहवाए देबू तू। बपई ददई, अब 5 बज जाई, तू हमार कुल लइका आओ, का हम कुल गेड़िया पतवा कुल धोइबे, काहे से बिना नहाए तू आने जात हो? जाइत है। गए तो कैसो भैया लोग, बहन लोग, अच्छा तनी बेकार हम है। ऐसन ये मरद है, कबो हमार सुंदरता बखाने नहीं, जब से डोला पर से उतरन तब से। कान कोने वर सुर हुई, कहाँ कि चला गए सामान आना, नहीं वो ना आने जाता। जाई गोड़े में रंग मेहावर लगा ली, वो बाकी रहा हाली। अब पन्नी तो भर लिहन कुल चीज से जौन जौन कहे रही। जो मोटका खाली गंगा जल डाल के जल चढ़ाई दिया तो कोनो बगद है। अब यही बैठ गया और 10 मिनट संथाई लेब तब जा। मरी गयन बैर तुरत तुरत बैरी कांटा में हाथ डाल डाल छलनी होइगा हाथ। जब कुल हम जुहान तो मोटकी कहाँ से पुनिया पाई? बैर तूरन सारे, हाथ म कांटा गड़ गए। बेलक पाता तूरन तो हाथ म कांटा गड़ गए। ओ धतूर तूरी थे तो धतूरे कांटा गड़ गए। अब गुलाबे फूल तो नहीं तूरब, नहीं वो कांटा गड़ जाई। चली थे गेना वाना चार ठो मिला ले। अरे का बहिनी गुड़िया, तू कहाँ? अरे भैया, तू जहाँ वहीं हमहूँ। वह कुल हमहूँ चाहे जौन कुल तूरे हो। बहिनी, तुहूँ पछिलहर में उठी गई। मने 4 साल से बाप हमार बियाह हेरत हवैं, वैसा नहीं कहूँ पावत है, तो सिवरतरिया में पूजा उजा कइ दी, के न कहूँ गांठ जोड़ी नहीं। अच्छा। हाँ। सबका अलग अलग दस्तूर है। हम तो ऐसा कुछ सोचले ना है कि हमहूँ मांगी। तब तू का मांगो, चार मेहरारू संती एक्कै पाहो। हे भैया, ये बेलक पतवा है, बैरिया कौने वरिया से लायो है? अरे बहिनी, ये हमरे पिठिया के पिछवा कहीं रहिया है, ऐसे चली जाओ, वहाँ गंदगी वंदगी ना है, वही तूर लियो। इनाई सोचत हला, ही में से तो लाओ अपने कहि दी, बड़ा बेशरम उठी गए। हे भैया, इनमें से थोड़े बैरिया बेलक पतवा हमहूँ दे देते, वहाँ तक ना जाए पड़त। अरे बहिनी, हम चले तो हमरे एक जनी 2 बजे पछिलहर जागत ही। अभिन तक बैठ के संथात रहो, तब नाई देर होत रहा, और जब जान गए मांग परी तो उठ परे हो। अरे बहिनी, इतना झूठ काहे बोलत हियो? तोहरे मांगे से पहले हम उठन है, पहले हम उठ गए ना तब तू मांगे हो। अब अगर मंगनी वंगनी मांग के चढ़ाईबू ना, तो तोहरे योग्य बर बढ़िया मिली नाई। अपने परिश्रम से जब तूरे रहबू कांटा गड़ा गड़ाए, तब तोहरे योग्य बढ़िया बर मिली। और जो तो केहू मंगनी मांग के चढ़ाए बजाए देबू, तो कहूँ ऐसन मर्द मिल जइहैं कि जे अपन पीठ पीछे गर्लफ्रेंड राखे रहिहैं। तुहे पूरा प्यार मिली नाई। काहे से मांग का आधा बंटवारा कइके मांग के चढ़ाईबू, तो ऐसे पतियों बंटवारा हो जाई तोहरे। अरे बाप, भले भैया चेताए दियो, एक जनी से फुलो उधार लेके घरे धइया है, अब जाब उनका फुलो न दे दिया। वही बाबू, हम तो अपने परिश्रम से तूरब, हमें ऐसन पति नाई चाही जौन आधा आधा भय रहे। डराई गए। हाँ, ऐसे दिया चलब तो बची खाओ। चली बाबू, ना हमरे मोटकी चिल्लाई हमरे ऊपर। आई गए हो? अरे हम थाल वाल सजाए ले, कब से इंतजार तार करी था, लेकिन भला है लौटे बड़े देर मा तू। हाँ। का बात है, इतना देर बादो आए ना तो हंसी तू। तो का करी, कहत कि पूजा उजा करे जा तो खुशी मना के जाए चाही, नहीं फलित ना होत। अच्छा, तो लागत है ये कुल तहार मजबूरी रहा तब हंसी हुआ। हले लियो, ये हमें तहार कुल घास फूस है जितना चाही। अरे दादा रे, हाय रे बपई, मने घास फूस कहा था। एक तो तू नहाए ना हो, चलियो का हम धोई। अच्छा जाओ तू फटाक से नहाओ। वह जितना थरियावा सजाई हो, उतना करो तो भगवानो तहार तुमसे खुश रहा। अच्छा सुनो, ई भांग धतूर बेल पत्तरी बैर गन्ना गेड़ी वेड़ी यही कुल से प्रसन्न वाला जाने, जब ना कुछ जानते ना वहाँ बोलो। अरे हो, अब कब्बो अपने पतियो प्रसन्न करे कती कुछ नीक नेउर बना दिया करो। अब आज हम भूखल है, आज कुछ नीक नेउर नहीं बनी। चली तो खिचड़ी बना दिया और सादा आलू के तरकारी ऐसे भूज दिया, भुजुआ खा ले। अरे मोटका तू पकड़ो, हले मारी ना डारो, अब हम जा बिहार बाहर गाँव खा ले कहूँ। वो तो हम जानता है तोहरे सोरा दुआरी है, एक दिन नहीं भूख पावत हम। हमरे ही पुण्य से तोहरा उद्धार होई चाहे देख लियो। हले यह धाई दिया था ही। फटाक से नहा लियो। अरे चलो तू, हम तुम्हें छोड़ आई, पूजा वूजा कइके आओ, घर खाने का इंतजाम करो। देखिया, ये से इनका एक दिन नहीं निभत बिना खाए। अब चली धोए के मिला लिया ही, नहीं कि तो पन्नी सही ले जाई। नहीं बाबू, धोक परी। हाँ, थरिया ही धरियन। काऊ दई कै शिव काम नहीं हो, शिव मानत नहीं। हरिया लड्डू अउ पेड़ा शिव के मनहु ना भावई। भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। यही मारा तो शंकर भगवान के मन का कुल चीज मंगाए है, घास फूस कहा था बड़ा यहाँ। लेकिन तो पतवा नाही चाही, फूल चाही और फर। हे, हाथ देखो कितनी भागदार रहन। वाह, वाह, एक ठो फरो मिल गए, दुई ठो फूलो। तो कहो कोनो मरिन देखिन नहीं, नहीं तू ले हो तो। अरे बहिनी गुड़िया, ए, जाती हो पूजा का बहिनी? ए। अरे नाही भौजी, अभी कहाँ पूजा जाम, हम नहाई लेना है, अभी हम बिनावे से उठ के दादा खाली अबहीं बेल पतई और बैर जुहाए पाए ना, ये धतूर हेरत हेरत थक गए रहन, तब ये दुई ठो फूल एक ठो फर पाए ना। अब का हम छकाए ले आई भौजी, तूरे ना हमार हुए, पहले हम ही देखे ना। अब बहिनी तू डराओ ना दादा, हमरे छिनको पप्पा कुल इंतजाम कर दी ना, मने 2 बजे पछिलहरवे जागल हम हुई। कहत तो रहे। तुसे कहाँ मिले? अरे हम बेलवा पतवा बैरिया आने गए रहन बगियावा में, तो ही बैठे संथात रहे। वाह लिया, संथाई ले रहे, अब तक तो हम पूज के चली आई, तो नहीं तो देर करत हम। ना हो जा, झट से नहाए, हमरे साथे चली चलो, हम तो गाड़ी जाबे, अब पहुंच जाब हाली से। तो के तू कुंवारी वारी है, भीड़ भत्तवाने ना जाए चाहे तुहां। अरे का भिड़िया हम उठा ले जाई? इतने जल्दी हम उठी ना पाइब दादा, 2 बजे। जब उठेन तो अपन कुल जुहाई था, गोली में जाबे। हम तो बाऊ जात हई, बड़ा मुहूर्त मा करे के चाही पूजा, तौन 4 के बजाय 5 बज गया, 5 के बजाय 5:30 बज गया, अब ना रुकब दादा। ये तू ही दिखाई परियो ना, तो लौट परन, मैं हम बैठे ही जात रहन। तब जाओ भौजी, चली जाओ ना, चली जाओ, तोहरो कहबा गलत ना है, साथे चली तो अच्छे रहा, लेकिन अब जब हमार देर होइगा तो हम मेहरारू बिटियन के ग्वाल मा जाब। बदन ना है तार पूरा पुण्य लियो तो का जाबू। गोसाई माई भई ही है, फटकवा खोल के पहले नहीं चढ़ाई है जाला। चली बाऊ तूर ली ना के वाई जाई तूरिन ली। भोला हमार हो तिरसुलवा पे डमरू बान्है। तनी कनौम गावत ना चलो तो, हमहू जानी थे कि भोला त्रिशूलम डमरू बान्हत हैं। तू गइबू तब्बे जानब का? तनी तू करकच कुल मा कम करा करो। हमरे माई वाई रही गावत बजावत जात रही पूजा जाने। हम सोची थे यह धरती पर पूजा पाठ कम हो कि जौने कलयुग जल्दी खतम हो सतयुग आवे। तुही वाल मनई कलयुग खतम ना होए दिया था, लगाए बजाए हो पूजा पाठ कई के। सतयुग आई ही नहीं पाई। जब पूरी तरह कलयुग खतम होई तब सतयुग आई। और तोहरे लोग वही में की हुआ कि कलयुग नहीं है मिटाई दिया। हाँ, तू सोचे रहो तोहरे यही जन्म में सतयुग आई जाए। ए, तनी स्पीडिया बढ़ाओ। गोसाई बाबा के बाद दूसरा नंबर हमरे रही। अरे तो मने 2 बजे से तू जागत हो, तो गोसाई बाबा के बाद दूसरा नंबर तहार ना रही, तब का और केहू रही? अगले जन्म में तू गोसाई ही किहाँ जन्म लियो। हाँ तो ठीक तो है। इहे हो, हो मंदिरवा? ई तो जैसे कोणार्क के सूर्य मंदिर हो। अरे तुम्हें कोणार्क का सूर्य मंदिर देखात है। हे झिनकू बप्पा, दूधवा तो घर से लिहे आए रहन और जला जान बूझ के नाई भरे रहन कि वहीं से भर के चढ़ाइबा, तो ना होत भर लेते हुआ है नला। हवा बगलिया सगरवा बहत वहाँ से चाही, नलका नाई चाही, और हम नहाए है नाई है, हम कैसे भर लाई? बताओ, तू बिना हमें सतना नाई कही तो तोरे सुनान नाई रहा, नहाए नाई पावत रहो। मने इतना तू जल्दी आनी रहो कि हम आछी नाई भी कदी बाय। जब तू टाइम से होती तो मनई जैसे अपने टाइम पर नहा धोत वैसे आवत। रोज रोज के एक दिन के वहाँ फर्क होए के चाही, समझे? रोज तो मनई नहात अपने टाइम पर, एक दिन बगैर टाइमिंग नहा जल्दी। हाँ तो मोटका वहीं बैठ के गोरे, जब गोसाई यहाँ पल्ला खोल के जल चढ़ाए दिए तब तू चढ़ायो। अरे हो रखावे, अब ना हो कचरी बढ़िन लेके बाहर उठारो तब तक चिकन करो मंदिर। अरे हाँ सत्यार यह कह डारो। दयू तुहे बिगहा भर में आँख पसारे हैं, ताक दिया हैं। और तोहरे नाई देखात है, मने बाहर टार रपा रप चिकन देखात है। का पता केवाड़ी खोल के अंदर घुसी तो केन चढ़ाई भय गोसाई बाबा। हाँ तो जाओ, इस सगरा में से एक लोटा जल भर लियो और जाओ चढ़ाओ बजाओ। ओकरे बाद हमरे लगे आओ तो हम नहा धो के बाद में आइबे। तो छोड़ी आई घरा। हम जाना तो रहन तहार प्लांटवा। अब नजारा मरबो भौजाई लोग से, अब जुटिया सब। तहार अभी गठत ना आई है। हाँ तो ठीक है, जौने जाना वही ठीक है। जाओ चढ़ाए बजाए देना, हुआ लंबी कतार देखो चालू होई गया, आवत है। अब भागो वाला में बड़ा झूठा हो, अभी कहाँ के आवत है? हाँ मोटका, तोहरे घर से बौरा ना पाट बरी। तेरी टाइम होए देती तो कितना नीक रहा। चली यहाँ ही अकेला कुल पुण्य हलवा रहे। नवा साल में आपके शादी की सालगिरह मुबारक हो प्रभु। प्रभु गोसाई के बाद दूसरा नंबर हमारे हुआ। अब कितना शांति है, कितना फैला रहा है। अब देखो यही चित्तर बित्तर सब कितना जुटी जाई है, अब छना बिछना होई जाई। अपने तीनों अखिया सब देख लो प्रभु। का करी प्रभु, 2 बजे रतिया का जागल हुई, खट्टी डकारवा आवत है, पूरी नींद नाई सूते। प्रभु, अब हाल चाल हो जाए। आपका तो हाल चाल नीक होई आप प्रभु, अब हमरो हाल चाल सुना प्रभु। ऐसा सरसई प्रभु, ऐसन पैदा करो, ऐसन पैदा करो कि गांव भर में सबसे ढेर हमरे अल्लाह ही पैदा हुए। हे प्रभु, सबके सरसोईया में ना माहू लाग जाए कि जौने अकेला हमरे पैदा हुए, तब खूब महंग बिकाई। हे प्रभु, जे केहू आवत होइहे राही में, ऐसन कुछ अड़गमा लगाई दो ना कि ते अभी यहाँ पहुँचे ना। काहे से हम सबके तो बतिया छोड़ दियो, अपने घर ही देखी थे टर्राए टर्राए सबे सूतत हैं दिन चढ़िया भर, और बार कहती अपने टाइम से जाब, अपने टाइम से जाब। एक दिन केहू जल्दी उठ के है आ नाई सकत हमरे सिवाय। प्रभु हो, हमार जितना वीडियो वीडियो देखे वाले सब जने हैं, सबके धन मन इतना दे दियो ना कि मौज करें। और जेकरे बाल बच्चन के बिटियन के बियाह हुआ ना, तय हुआ थुआ हो जाओ, जेकरे बेटवन का ना हुआ थुआ, बर देखो लाइन लगाओ। वो जे हमार वीडियो सब देखत हो, उन्हीं के घर परिवार वालन का सबका सुखी उखी राख्यो। और बकिया, जे है हम देरी करिन, तेका सुनबे न की हो आज भीड़ भत्तवाने। अरे, वो देखो, ई का कही हो प्रभु, इनके लोग कैसे हैं आई गई? हाय रे दादा, हम 2 बजे जागल होई। काहे मने हमरे लोग ना आई, तहार अकेलिया हो का? संसारवा में तू ही अकेला पैदा भय रही जीजी। 2 बजे से तू खुडुर बुडुर, खुडुर बुडुर अपने घर में करती रही, तो हमरे लोग जागत रहन। अब्बा ललकौ जीजी आवत ही। हाँ, लेकिन तो हमरे लोग ही दूसरे जनाए मान नाई भय, नड़वे आड़े कुल तैयारी करत रहन। इतने जोरे फोनवा मैया अलार्म लगाए रहो कि हमरे कनवन सुनान, बस हमहू जागी गन। ओकरे बाद हम सोचन केन जीजी अब कहाँ आ, चली आ, चली, चलो बेल पाता तूर लाई, चलो गेड़ी ले आई, चलो फूल ले आई, हई कैली, हऊ कैली। तो जब देखी तो कि जीजी तो कुछ कहता ही नहीं। तब हमरे बात समझ में आए कि असो तू अकेले जाबे हो पूजे। हाँ तो का करी, हर साल तो तोहरे लोग के साथे आवत रहन, कौनो चीजें सुने पावत रहे भगवान सुतारे, तो हम सोचन ला असो अकेले चली जाए, जौने सुन लिया। अब हम का जानी कि फाट पर सब है। यह लियो तो अच्छी आने एनहु आई, यानी कमी रहा। और न देखो जुल्फाहा का, आजो नहीं दादा इनके लोग साड़ी लुगा बदली। भले नहीं के बदली, सबका पीछा धुआ है। को दतुला बहिनी, मने तू 8 बजे से पहले उठे वाली नाई हो, दिन चढ़े तक सूते ली, तू कैसे उठ गई हो? को जीजी, मने मुर्गा के बोली बोला वाला तू अलार्म लगाए रही हो, कोकोड़ो का। बस सबका आँख खुल गए। गलतियाँ तो हमारे है, अब हम ऐसन गलती करब ना अगले साल। हम अलार्म का लगाए ली हम कि अपने जू का काल कैली हम। ये सो हम सोचे रहना कि चल के अपने दिल का कुछ बात कहा। अरे तो असरी पारी कहना लिया तू करो क्या है? अरे दादा, इनका बस चला पूरा दुनिया में मार के अकेला जिया। देख लो शंकर भगवान, ये कुल हमार परिवार में देख ली, देवरानी भाई, नंदी भाई, सासू भाई, ऐसा सब हाँ। जे सबके बुराई कइके पूजा पाठ करत है, तेकर फलित ना होत, जानियो। जय हो शंकर भगवान, हमरे भौजी का सद्बुद्धि दिया, और का बोले, भौजी हमार जौन की है, ओकर दंड न मिलाए। हे, तू पूजा पाठ करे आए हो कि हमार सरापे हो? तू ही खड़े खड़े घर भर के सराप डारू तब नहीं। हे प्रभु, अब तो जान लो कि अब हमरे घर के मेहरारू कुल जुटिन गई। अब इन्हीं लोग हुआ, अब ही गाँव गड़े मेहरारू के तैयारी बनत होई। अब इतना ही तो चीन्हे रहो, जाने रहो प्रभु। अब इतने में प्रभु हम सबसे पहले आए ना। जय हो प्रभु, हमार कुल पतोहियो तो ये ठीक ठाक रहे, नाती पोता अच्छे रहे, हमरे बुढ़ऊ लंबी आयु दियो। हाँ, ये तो हमरे बूढ़ा बाबू सबका वाली करत ही, सबके बारे में कहत ही। जय हो भोलेनाथ, हमारे जेठानी उठानी सब अच्छे रहे, हमारे जेठा उठो अच्छे रहे, सबका लड़के वाले अच्छे रहे, हमारे वीडियो देखे वाले अच्छे रहे। और का चाहिए प्रभु, हमें कुछ नहीं चाहिए प्रभु, बस आपन कृपा बनाए रहा प्रभु। हे बाबू, केहू तो कुछ मांगता ही नहीं है, अपना कत्ती तो कत्ता ही नहीं, दखिनहियो देखो कहती कुछ नहीं चाहिए। जय हो प्रभु, हमार नैहर ऐसा बना रहा, हमार भाई वाई खूब आगे बढ़ा, हमार भौजाई उजाई आगे बढ़ा। हे प्रभु, ऐसा कृपा बनाए, दुइ लड़कन से काम चला, ढेर ना पैदा करें, बरपा हुए धन बाढ़े। हमरे होइ गए तो होइ गए, कौनो बात ना है प्रभु, हम 150 बीघा जोता रहे। जय हो प्रभु, जे यहाँ तक चल के आइन, जे 2 बजे जागिन, जे छल किहिन, तेहू भला किहो। हम्मे लागत है, अब की का शिवरात ऐसन है कि जे आने कत्ती कुछ मानी दानी, अपना ना मांगी, तेकर ज्यादा फलित होई। तब्बे इनके लोग कहूँ थाह लगाए के वहाँ ही ऐसा ऐसा कहा थी। जय हो भोलेनाथ, हमार 2 बजे जागल का तपस्या आज फलित कइ दियो। हमरे छोटकी ननदिया के बियाहवा कहूँ ठेकवाए दियो और डलचिया जौन आखन मटक्का नैन मटक्का लड़ावती वही लड़को से ओकर बियाहवा होइ जाए। और प्रभु हमरे बूढ़ा का लंबी आयु दियो, जितने जिए उतने नीक रही, चाहे जौन हो, हमार बूढ़ा तो हमार बूढ़ा, हमार अम्मा तो हमार अम्मा। प्रभु हमरे बूढ़ा का खूब लंबी आयु दे दियो, इतना जिए, इतना जिए, इतना जिए, इतना जिए, हमारो उमिरिया लाइन है। हे प्रभु हमरे ललके देखने एक अच्छे अच्छे राखे, बीड़ियम जोड़ी बनी रहे, टेंडे फुन्ना ना हुआ, बांट बंटवारा ना हुआ, अच्छे से हमार परिवार चले प्रभु। देखे पतोहिया हमार बुद्धि काम है, जौन तनन का रही हम सिखाए रहन। अब ये जौन कुछ अलगट्टे मांगे रही हुई है ना, अब इनके भुलाए गए भगवान, अब ये हरियन का याद रही। हाँ अम्मा, भल भाई दिमाग लगाए रहे हो, नाहीं तो ऐसा तो अकेला बड़की जीजी मारी लाई जाती। हे अम्मा, हमरे साथे कुछ गद्दारी की हुआ ना, हम सुने ना, हम बाहर ना आई। हाँ रे पापा, हमरे साथे इतना छलन के लोग की, जौन हम पहले में पहुंच गए, मांगे मांगे रहन, ओका भगवान भुलाए गए, जौन एरिया मांगे ना, अब उनके याद रही। ई नाते तोहरे लोग खरमंडल करे कत्ती आए हुआ है। हे प्रभु, जौन जौन कुल हमन के लोग का कत्ती कहन वहन, ओका कुछ ना सुने, हमार पहिल के राख्यो। अलख निरंजन, ओम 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 ओम, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। अरे मने तोहरे लोग को दादक मंदिरवा हुआ है? आए, आए, हियाँ संन्यास ले लिए हो, सधुआए को तो सधुआ जाओ पियरी पहन कर। हुआँ लंबी कतार लाग गई, हियाँ अभी जगह नहीं छोड़ी। हे बाबा, बस ये कुल चढ़ा बजा लिया भाई दियो। चलता है, निकरता है। ये हमरे कुल एक्का परिवार एक झमियाला रहा ना, तो सब अपना अपन दुख सुख कहे लाग, तो ही माफ दिया रहा, माफी दियो। वो तोहरे परिवार का झमियाला ना सुनत है, शंकर भगवान कनौ में अंगुरी डार लिए रहा वहीं, अखिया बंद कर लिए रहा वहीं। भगवानों को ना इतना कचवाए जात। फटाक से चढ़ाए बजाए के और बाहरे निकरो, लंबी लाइन लग गए तोहरे लोग का नाव लिखा मंदिरवा। हे बाबा, माफी दियो, बस निकर ही वाली आई। हाँ, तो अब निकरो। जा भगवान, जब काने में अंगुरी डारे हो, आँख मूने हो, तब इतना देर ठाड़ रहे, कौन फायदा है? चली था। हाँ, चढ़ा बजा दी। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। देखो कस भाग गई सब जनी हमें छोड़ के। आ वही जब झिनकू पप्पा ही नहीं हमार रुके हमें कत्ती तो इनके लोग का कौन। सोचे हुई है सब जनी के साथे लाए नहीं तो इन्हें काहे लाई जाई। हाँ, देखो कस स्कूटरी ला खड़ी आई नहीं है, बैठा के लेके चला हुआ था, हम तो कोनो बगत हो जा। का हो मझिलकी अम्मा, तू नहीं गई पूजे? अरे कहाँ गए ना अभी तो पूना वाली देवरानिया तोहरे लोग का फोन करे रही पूनस, ओकरे लड़िका भा है, आज छठवा दिन हुआ। ओए रे मोरी मैया, कहो अम्मा, आज पूना वाली देवरान के बेटवा भाई 6 दिन होई गए, अब वो फोन फान ऐसे पहले नाई कह के केहू बताई। और हमरे लोग गए पूजो पाठ कइयान घर में सौरी परा है। सोचे वही आज छठी हुए, ला फोन कह दी कियन गाय बजा दी है गाँव सब है, सुबह होई जावन के, हमरे लोग जाए बिला जाई। अरे अब का करबो, एको रुपया केहू के लागे खाए, तो अपन डिलीवरी कराई अपने पैसा से। सोचे वही लागे हमार है तो बताई का करे केहू से। अरे तो केहू केहू बल पर पैदा करत है। आज तक कुल ऐसन कहूँ भा है कि केहू के लड़का रहो, केहू से पैसा मांग के हो आवे, हाँ? लेकिन बतावत सब है। चलो अच्छा, कौनो बात नहीं, नहीं बताई, नहीं बताई, आज बताई। अब अपन दुई टोक सोची तो बोलाए के गाँव में दुई चार जनी जुट के गाय दी। हाँ दादा, उनके सुबह कही देना गाँव गरीब मनई जब वो आई हैं तो उनसे चुगली करी हैं कि तोहरे छठियो पर एक दिन नहीं गवाई इनके लोग। वो कुल तो बचावे खाए। जात हई हम एक दो जनी इकट्ठा हो जाओ, घर ही के अपने सबै मिलकर गाय लियो, जैसे वहाँ से सांपे मारी है लठियो ना टूटा, वैसे हमरे लोग सांपे मार दो लठियो ना टूटा। हाँ अम्मा, सही कहती हो, कर ही खा। चलो हो बूढ़ा, चलो हमरे सबै बूढ़ पुरनिया देवरान जेठान मिलकर और अपने पतवान का ले ले जा, नतवान का ले जा ले, घर ही मने मिलकर गाय लो। पूना वाली फोनवा आ रहा, 6 दिन हो ओकरे लड़को अब है, आज ओकर छठी है। चलो तो जैसा लग्गे से घास खवाए ही, वैसा चलो लग्गे से घास हमरो लोग खवा दियो रकाओ। हाँ, वह तो कही था। मने ऐसा हो जा दादा कि लड़का बच्चा हो जाए, घर के मनइन का ना बतावे, झटुआ रपटुआ है। अरे तो का करबू, हमरे लोग घर नाई ही कुल, उ कुल हमरे लोग के जमाना में होत रहा कि ऊंच नीच सोचा जात रहा। बताओ ले हाल, मर्दे के साथे नौकरी पर समाई वहीं हवाई लेती, कहू थाहन लागत है। खाली हिस्सा लेत का यहाँ माई दादा लगे। अरे का करबू, माई दादा के का निक लागत है बुढ़ौती में, का करे केहू यहाँ हमरे लोग के लगे निभाई जाई। जौन है, इन्हने में गुजारा करो, आओ भाग जाओ। हाँ दादा, करता है गुजारा, इन्हने में करता है और का करी था। चलो बढ़ाओ सचिल को। हाँ, चलित। हरिया हमरिया बालमा जी का लंबा लंबा हथवा, हमरिया बालमा जी का लंबा लंबा हथवा। अरे छुट्टी गइला, छुट्टी गइला, छुट्टी गइला हो, उनका रोज रोज का मारबा छुट्टी गइला हो। अरे हमरिया बालमा जी का पाकल पाकल बरावा, हमरिया बालमा जी का पाकल पाकल बरावा। अरे छूटी गइला, छूटी गइला, छूटी गइला हो, उनका रोज रोज का डाई लगाइबे छूटी गइला हो। जब कुल पाके का लगे सफा चट्टा होइगा, केतना लगाई हैं? हमरिया बालमा जी का चौड़ी चौड़ी मोछिया, चौड़ी चौड़ी मोछिया, हाँ चौड़ी चौड़ी मोछिया। अरे मकरी मोतिस, मकरी मोतिस, मकरी मोतिस हो, उनके चौड़ी चौड़ी मोछिया में मकरी मोतिस हो। अरे फरी गइल, फरी गइल, फरी गइल हो, कैसे रखी है वह मोछिया उजरी गइल हो। हमरे बलमा जी के ताके झाँके का आदत, हमरे बलमा जी के ताके झाँके का आदत, अरे छूटी गइले, छूटी गइले, छूटी गइले हो। हे अँखिया लीन खोलाई जीजी, छूटी गइले हो। ए, अब चलो, हमरे लोग ऐसे शिवरात्रि भूखल पियासल ही, मरे नाई है। तब और का जी, जेतना बहुत गाय बजाए लिया गाय। अब बिहान दोपहरे क 1 बजे मुलाकात होई सबसे।